अरे मोरी जिज्जी, अब हम काको गरियाई रे। देखा तक नहीं भतारी काटो के, जान परे का हम हमेशा गरियाउते रही ना। अरे मोरी जिज्जी, नइवई खटिया बेकार कई डारेउ रे। देखो बहिनी, देखो, हमरे मरे के दुख नहीं, इनके भतारी काटो के खटिया बेकार हो गई, वही के दुख हवै। 2000 का खटिया बनवाए रहिन है जिज्जी, खटिया का लई के डूबियो रे जिज्जी। अरे मंझली, या काहे बरे रौना पिटाना पड़ा है? अरे मोरे भैया, बड़की भौजी तो दुनिया छोड़ के चली गई रे। अरे राम हो, मारे पीरा के मारे, या का चूर रहाइस नहीं होत है। का करी बहिनी, कुल संतोष करे का परत है। जब आपन मर्दे नहीं कामे आवत है तो भगवानो साथ नहीं देते। जेके पियवा चाहे वही सुहागिन आए। जब हमार मर्दे मानत मोहात नहीं ना, तो देवरान भतारी काटिन का हमका मनिहैं मोहइहैं। सुबेर होई गवा है, कामे के जूनी आवत हवै। अबहिन देखियो, सब जना ढूंढत हइये कि बड़की जिज्जी कहाँ गए, बड़की जिज्जी कहाँ गए। और हमें बिना कौनो काम ना होई, कौनो एको काम छुइहैं ना, अबहिन हमें कहिए आवत होइहैं। आज चाहे जौन होई जाए, मोटका उठिहैं नाही, चाहे आंधी तूफान आ जाए, चाहे भूकंप आ जाए, चाहे बाढ़ आ जाए, आज मोटका देवी उठिहैं नाय। आराम से सोए जाब, ना तो खाबा और ना कुछो करब। अरे बाप रे, औंघइयो नहीं लागत, भूख के मारे एको चूर रहाइस नहीं होत है। चाहे जौन हो जाए, तब मैं उठब नाही। भौजी, ओ भौजी, अबे भतारी काटो के आँखी नहीं खुली, दिन एकदम खोपड़ी पर चढ़ी आवा है, दोपहरी होए चाहत हवे, और भतारी काटो बस सोइन में पड़ी है। देखो तो 8-9 बज गवा, भतारी काटो के आँखी नहीं खुले उते। भले बे हमार शादी नहीं भवा, लड़का बच्चा एको नहीं भा, दर्द पीड़ा नहीं समझित, मुला इतना जनतन घर भरे में कहू का तबीयत खराब हो जात तो हमें जियारा बहिन के ऊपर लाग रहा, तो हमें रात भर नींद नहीं लागत। देखो नंदिया रंडी का, रात में आँखों आखर नहीं पूछे, खाना खाइया भौजी कि ना खाइया, जियत हो कि मर गई। अब इतनी बेर काम के बेरिया भा तो आई भौजी भौजी करे, उठा भौजी, सुबेर होइगा। या जिज्जी, जिज्जी, उठाओ, चला बर्तन वर्तन मांजो, चला, अबे खाना पीना कुछो नहीं बना, बर्तनवा मंजियो तबे तो खाना बनी। संझा का नखरा बनाए के ओर लगाई है, कौनो काम नहीं करीन। अबे इनके बेरिया जुनिया नहीं भा उठाए का, कौनो काम करे का। कामे से बचे के खातिर ओढ़र बनाए पहुड़ी है। या के काम कर खाली बर्तन मांजत ही, वह इनसे नहीं सपरता है। कान खोल के सुन लियो नंदियो, ये तरह अगर मोटका करिहैं तो ज्यादा दिन तक ना चली। अब अकेले दू जना केतना करबे? अब इनके तो रोजे के आदत होई गया नखरा बनाए के, ओल्ला हाथी। काम करे के बेरिया तो इनका बीमारी धइले, और खाना खाए के बरे नीक हो जिहे, कस के ठूसिहैं बैठ के एक एक टठिया। अरे मंझली भौजी, काहे ऐसन बोलत हौ? काल बड़की भौजी खाना तो नहीं खाई, ऐसन सोए गए। होई सकत सही माई के तबीयत खराब होए। बड़े दिन से चाट समोसा मंगाए के खाइन हुइहैं, तबे ना खाना नहीं खाइन। बिना खाए पिए इनके औंघइयो लागी कतहूँ। खाए पिए फुल है एकदम, तबे तो आज चाप के सोए रही। अब अगर भुखान होती तब तो ये उठ गई होती, इनसे भूख या को चूर बर्दाश्त नहीं होत है। अब फुलरी दीदी, अबे बड़की भौजी उठी नहीं ना का? नहीं रे पियरिया, अबे भौजी नहीं उठी। कब से घोराई थे सब जनी, मगर भौजी उठते नहीं ना। और तई देखो तो, का होइगा बड़की भौजी का, अबे उठी नहीं, इतना बोलछाबर खोपड़िया पर होत है, तब जी बड़की भौजी नहीं जागती। आहि रे मोरी माई, बड़की भौजी तनको हिलते डोलत नहीं ना। तई दीदी देखो तो आए। रोज सोवा करत भौजी के घर रहता बाजा करत है, अब आ तनकी हिलते डोलत, तनकी नहीं ससियो नहीं तनकी चलते। और का भवा दादा, ये इधर पाए के खरझरिया में सोए गई आए के, कहूँ सांप वाप तो नहीं काट लीस? चुपाई मारा बच्ची, सांप काटे हमरे बड़की जिज्जी के दुश्मनन का। संझौना का खाना नहीं खाए रही ना, होई सकत वही से खर्राटा न बाजत हुए, ससिया न चलत हुए। हे भौजी, हमें तो बड़ा जोर डर लागत है। संझवा के भौजी कहत रही कि हमार बड़ा जोर तबीयत खराब है, कुछ होई ना गा हुए भौजी का, हमार तो एकदम जियारा डेरात हवे। हे भौजी, हे मोटकी भौजी, उठ जा, उठ जा, डरवाओ ना भौजी, अरे हमार सबके जान निकाला जात भौजी, उठाओ। देखत बहिनी हरु, अब मरे के नाटक करन तो कहते, "अरे मोर भौजी, उठ जाओ, मोटकी भौजी, उठ जाओ।" और जब जियत रहे तो हमार करिया जा छेद डायने, कतो भौजिया, कतो मोटकिया, कतो भैंसिया, दुनिया में कानून लगाए रहत रही। हे फुलरिया दीदी, अब भौजी का उठाए कौनो फायदा नहीं ना, भौजी गई आपन परिवार छोड़ के। नहीं है भौजी, परनवा निखर गए हैं। अरे मोरी भौजी, कहाँ चली गई तुम हमका सबका छोड़ के रे भौजी? अरे मोरी भौजी, अब हम कैसे लड़बै रे रमवा? ललका जिज्जी, तुमका का लागत होई कि बड़की जिज्जी सही में मर गई? कहूँ नखरा तो नहीं न करे कि एक दिन कमाओ करे से छुट्टी पाए जाए। का कही बहिनी, कहूँ न कहा नहीं जा सकता। ये बड़की जिज्जी आई, अरे इनका नखरे बनावे का रहा, ऑनलाइन का रहा, तो बर्तनवा मांज के अउती है, नखरा बनौती है। का है भौजी हरिउ, बिट्टी हरिउ, काहे बरे रौना पिटना परा हवै? अरे बहिनी, का बताई, हमार मोटकी भौजी कुल सब छोड़ छाड़ के चली गए। कहाँ चली गए फुलरी दीदी भौजी छोड़ के? का है दीदी, तुम एकदम पगलियता हो का? हमका लागत बड़की भौजी चल बसी, और वही या बतावत ही। अरे मोरा भौजी, अब हमार धनवा को रखी रे, जौनी जौनी जाई भौजी पूछा करे, हमार गुदनिया कौनी कौनी गए है रे रमवा। अरे बहिनी, का होई गवा हो मोटका भौजी का? अबे काल तक का तो एकदम ठीक रही, आज कैसे मर गई है? हे बहिनी, हमका तो लागत हवे कि मोटका भौजी सबसे लड़त वड़त रही है, यही घरौना भर वाले मिलके जहर माहुर वाहुर तो नहीं दई दीहिन? अरे चुप रह तू बच्ची, तई इतना घर वाले खराब नहीं रहे कि अपने घर के मनइवा का जहर माहुर दई के मरिहैं। अरे मोरी मोटका भौजी, कलिया रतिया मा काहे खाना नहीं खायो रे? अरे मोरी भौजी, बड़ा दुख दीनो रे, हमका छोड़ के कहाँ चली गयो रे महतरिया? सब रोवत हैं और लेकिन ललकी और दखिनहिया की एको आँस नहीं गिरते। देखो तो कौन तरह खड़ी देखती हैं, खुश होइ गई होइहैं भतारी काटिन। हे ललका जिज्जी, चलो रोइ लीन जा, नहीं तो कहिहैं जेठनिया के मारे बहुत खुश होइ गई है सब। अरे हे बड़की जिज्जी, कलिया हमसे सुकबार का कहे रही कि खिचड़िया बनाए दियो रे। अरे मोरी जिज्जी, अब हम का को गरियाई रे? देखो तो नहीं भतारी काटे को, जान परे का हम हमेशा गरियाउते रही ना। अरे मोरी जिज्जी, नइवई खटिया बेकार कई डारे रे। देखो बहिनी, देखो, हमरे मरे के दुख नहीं, इनका भतारी काटो के खटिया बेकार हो गई, वही के दुख हवे। 2000 का खटिया बनवाए रहीन है जिज्जी, खटिया का लई के डूबियो रे जिज्जी। अरे मंझली, या काहे बरे रोना पीटाना पड़ा है? अरे मोरे भैया, बड़की भौजी तो दुनिया छोड़ के चली गई रे। अरे बच्ची, रो गाव ना, वह मोटकी होय, जौन हो वह नाटक करे होई, नखरा करे होई। और वह मोटकी इतनी जल्दी मरी ना। अरे मोरे भैया, मोटकी भौजी के परनवा निकर गए रे भैया। भौजी के एको चूर ससियौ नहीं चलतै रे भैया। अरे बच्ची, अबे काल ही तो ये पूड़ी छानत रही है, आज का होई गा तनी जल्दी? अरे मोरी मोटकी, हम का के गरियाई रे मोटकी, हमसे को लड़ी रे मोटकी, हमका छोड़ के चली गईस रे हमारे मोटकी। अरे भैया, तुमका बीच मझधार मा छोड़ के चली गई रे बड़की भौजी। अरे दादा, उतने दिन से मनावत मनावत आज मोटकी मरी है। अब बहुत बढ़िया भवा, अब हम दूसर चमेलिया से शादी कइ लेबै, बहुत बढ़िया भवा। अरे हम कहा कि बड़की भौजी के यहाँ नैहरवा का फोन कइ दियो और सब जने देख वख लिहैं, तो जौन है लसिया का फूंका जाए सब जने। नाही भैया, जब तक वो अइहैं बहुत लेट होइ जाई, और जाओ जल्दी से लइ जाए के फूंक ताप के खतम करो, नहीं तो काल एतवार पड़ जाई और लहास जलायो ना मिली, बहुत संझा होइ जाई। अभी 2-3 दिन का बरे बर्फ लागी ज्यादा, और घर में इतना ज्यादा पैसा नहीं कि बर्फ में 2-3 दिन रखी जाए लहास। देखत भैया बाबू लोग, आधी जिंदगी पार होइ गई इनके घर में काम करत करत हमार, अब बर्फ में धरे के बरे लहास का बरे पैसा नहीं इनके सबके। अरे तो बनवारी भैया, इतना काहे लेट लपेट करत हौ? जब लाइन चले का हवे तो फिर ये का जौन है तिकथी उकथी बनाओ और चल के जौन है फूंक ताप लियो, चले छुट्टी मिले। अब का तिकथी उकथी बनावे के जरूरत हवे? खटिवा वैसे बेकार होई, खटिवा सहित लिए चलो। अच्छा हटो तुम सब जने, लाश का लइके जाई, नहीं तो बहुत देर होइ जाई। अरे हमार मोटकी भौजिया। अरे हमार बड़की जिज्जी। अरे बनवारी भैया, ये जौन है काकी बहुत गरू है, ट्रैक्टर ट्राली बुलाओ, तबे लइ जा पावा जाई गंगा किनारे, नहीं तो लइ ना जा पावा जाई, बहुत दूर है भाई। अरे गंगा किनारे कौन जरूरत है लइ जाए का, चलो वही मैदनवा में जौन है फूंक ताप दीन जा, छुट्टी मिला जल्दी। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। अरे मोरी माई रे, अरे दादा रे दादा, ये तो हमका सही में फूंक दीन, अब हम कैसे बची रे? अरे झिनकुआ के बप्पा, बचा ले हमका, नहीं मैं जर जाबे, मर जाबे, बचा ले झिनकुआ के बप्पा। अरे भैया बाबू लोग, अब हमार का होई? ये मोटकी तो जी गए, अब पूरी बतिया तो हमार सुन लिहिस होई, अब का होई? अब मोटकना भैंसियो जब जियत रही हो तो बोलत कहे नहीं रही? इतनी दूर लाद के ले आए, पूरा कान हमार कटि गवा, भैंसियो का लाद के लइके आए हियाँ हम। अरे बनवारी भैया, काकी का बचाओ, नहीं वही में जर के मरी जइहैं। मरे अब हम ना बचाउब, जैसी करनी वैसी भरनी। अरे बहिनी, नाटक बनाउब बड़ी महंगी पड़ गए, लेकिन बहिनी अरे तुम सब डरायो ना, हम मरबे ना, बच तो जाबे करब।